सुनबू जौन बैठी है मुँह बनाई के, हम प्याज चलते काटे, चला बेसन ओकर जल्दी से फेंटा, चले पकौड़ी बनाई। देखत ये बारिश के मौसम है। अरे, एके बारिश में पकौड़ी उकौड़ी बना, चल आराम से लगे सोवा का निका तू। ज्यादा बोलू जिन, बता देते, तोका ना चापे कोई जिन चापू, हम आपन ज्यादा ही बनाए खाए ले। अब आऊ जिन बनावे लागब तो, ठीक है? ये का लागत है? सुना तो बहुत तेज तेज दौड़ रहे, तेज से तो। हाँ, जा। देख, देख, देख। का गिरा भगवान इतनी तेज? अरे रमुआ हो, ई का होई गवा, हमार मड़इया गिर गए। अरे लागत है अम्मा दबाई गिन। ए दीदी, हियाँ आउबो। का बा रे, ते चिल्लात गया हते, हम तो डराई गए। देखत ना है, देखत ना है, अम्मा सोवत रही नहीं। सोवत रही अम्मा? हाँ, सोवत रही, हम उनका देखी बोलावा, अम्मा। दबाई तो नाई गई रे? पता ना। ससिया उसिया न ले पावत हो? मड़हिया गिरी है, हम तो सोचे घरा गिर गया, इतना तेज सुनान ही तो। जना यह इतना गिरा है। हाँ। का भवा? अरे अम्मा, अरे हम तो सोचे तू ही निचवा दबाई गई। नहीं, हम घर में रहे, सोवत रहे। तू तो हियाँ सोवत, कब में घर में चली गई? हम जब गिरे के पहिले चली गई रहे हैं। चला जना चली गई रही। तू चली गई हो, तू एक साथ। हम सब हियाँ लखत है। हल्ला मारू तब हम उठ के आवत है, झझक के जाग के। बैठ के बतलात रहे हम सब, ऐसे एक बार गिरी। अब हमका जना कहा यह इतना गिरा है। जना कहा कि यह इतना गिरा है, बहुत, बहुत। अरे हम यहीं रहे हैं, का हम चली गए हैं। मर गए होतू तो छुट्टी हो जात दबाई के। ले, बताए होतू कि हम मोलरिन रह गए होई। चला, अब का होबे करे, के हटा उटा के रखा, अब दूसर मड़ई बनावा, और का? हाँ, बने तो है। का होबे करे, अब सही है। ई का होबे करे, ई टूटी फूटी गए, यहाँ एकदम गिर पुर गए। कहत रहे इनका बूढ़ा कब से का हटाई दे, हटाई दे, चाहे जब गिर जाए। अरे चला, हम बच गए, दबाने ना बस। सुनती नाहीं रही, जब देखा तब इनका यही मोलरत रही, यही बैठत रही नहीं। ये लगाए रहत रही नहीं, आज देखा गिरी हो जना का, तू समझ से निकल के चली गई रहू। चला, होई गया जन। अब का होए? एक जमात तो होई है। एक काम का लेके चला जाओ, का उठा, उठा का होगा, खाना बनाए ला, अब खानवा के हम बने? खाना बना ली, मड़िया टूटी बाटे। खाना चला होई बने। एक काम हटत नहीं तो एक काम लगा रहा था। अभी बरसात में एक चला हटा रहा है, साफो सफाई तुरंत करा। हाँ, तो साफ सफाई न करबू तो ऐसे मुहारे पर रहे, कहाँ खाना पीना बनाऊ? चला एक काम करा, न हो एक जनी उसका, एक जनी को बांस उठा उठा रखा। चला, हटाए के पड़बे करे। चला अम्मा, तू हो ना हो उसका, हमसे बांस उठाए उठाए रखी। हाँ, चला, का करे? चल। चला। चला, उठावा एक एक बांस, एमा से उठावा जाके कि खाली कर। ले जा, ले जा, धरा। हाँ, खाली करा। चला, करे के पड़बे करे। और का, बिन करे होबे ना करे, जब तक सही करबू ना खाली ओली, तब तक दूसर कहाँ छाई जाए। कहाँ ले जा, ले जा रखी? ले जा, ले जा, बाबू। एक तो मैं बहुत छोटी है, देखत ही है। अबे तुसे एक का ना निकाल पाऊ, हमका एक ही रखू आए। तो का कहत रहे अम्मा, इतना अल्ली पल्ली जिन छावा, सब ही अल्ली पल्ली, सब जितनी है, सब ही रखे पड़ी है। तू बस फालतू काम ही लगाए रह, जब नहीं तब इन बनल बिगाड़त देखे सही कर, नहीं कुछ होए, काट ले। ठीक है। नहीं, बूढ़ा काटे ठीक रही है, नहीं कर ज्यादा करत ही। पल्लियो ही छींक मुकरा। यहाँ बरसे लाग तेज से, अब का करी जाए? चला, अब बरसे लाग, अब अम्मा हो, अब रहाई द्या। तेज से बरसे लाग, अब रहाई द्या, बाद में करे होए। ज्यादा हो हो ना करा, अपन करे को करा, हम तो ना करब, और अब बरसे लाग, हम जात ही। ना करत जाए। चलो। और का, बाद में करब की अब?